बतावा ले, सारे का खाए पी कलरा के कह दिया बस, कि नाही लावा जाई कमाए धमाए ही काम। बाप यहाँ बुढ़ापे में काम करता है। अबकी हमइन जीतब सारे। ना जीत गया तो? और जीत गए तो? सही कहता है सार, हमार लगबो नहीं करत, कैसे जीतब? आओ, धरिया पर बनल बा, तू चला मारा। हाँ, चल तई मारा तई देखा। नहीं लाग, नहीं लाग, नहीं लाग। बक यार, पूरा मूड खराब होइ गया सार। दोस्त, वता पापा वता डंडा लेके, वाह। कहाँ, कहाँ, वाह, कहाँ? वाह, वाह, वाह। मजा आइगा सारे के लूट के। अब चलते डिब्बा में भर के टाड़ा में रख दिया, अगली साल निकालब, जानो सार जानो न पावे। अच्छा बेटवा सुना, हुआँ ज्यादा नुआदी नुआदी ना करे, नहीं हमार बेइज्जती होई, ठीक है भाई? ठीक, ठीक। हाँ, और खाया पिया कम, नहीं तो पेटवा ता जल्दी झरा ससुर। हाँ, हाँ, ना खाता, ना खाता, बस। हाँ, तू चपबो करत है बहुत, पता। अरे, ऐसे ना कहा, ना फिर एक कहा। पौवा चापे लगबा। म्याऊ, म्याऊ, म्याऊ। ई दिनम कहाँ बिलार बोलत यह? अच्छा, अच्छा, तू है हमरे बेटवा के बिगाड़त, रुका सारे, तोका बताइत, रुका। ल्या सारे, ल्या एक चप्पल, लिया सारे। अरे नाई हो, अरे नाई हो, अरे नाई हो। बेटवा, का भा? अगिया फूट गया। हाँ? अगिया फूट गया, अपने मेहरारू कैसे देखा, अरे नाई हो। अरे राम हो, सब गड़बड़ाइगा, गड़बड़ाइगा सब। अरे राम हो, सब गड़बड़ाइगा, सब पूरा मामला गड़बड़ाइगा। अरे ससुर, हमार शादी भय है ना, त हम तोरे माई के सीधा, अरे छोड़ा उ सब यार, तू का कहत बाटे भैया? अरे हम इहे कहत ही जीजा, पहिले के शादी शादी रहत रही ही, आवत रहे, एक हफ्ता रहत रहे, नाचत गावत रहे हैं। हाँ, सही कहत हा भैया। अब तो ससुर एक दो घंटा में जइहें, खा पी के भाग आवत है, कि नाही? ए, चुप रहा यार, यहाँ ना आँख फूट गई। आँख फूट गया यार। यार, तू सब वही रहा। चला, चला। लई चला, घरे के अंदर लई चला, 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 चला। का भा जीजा? अच्छा बा, चली रोडवा वाले घर पे, हुआँ पानी वानी पिए जाए, बढ़िया फ्रिज उरिज पानी पियो, बेसी उसी लाग गया बहनिया घर में। चला, ठीक है। चला, चला, चला। तलवा बंद कइली, रुका, तलवा बंद कइली। हाँ, मार दे, मार। चला, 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 अच्छा होइगा, बंद होइगा, चला। रुका राज बेटवा, यार इतना दिन बाद हम ससुरारी आइन और हमरे बेटवा के चप्पल मार के यहाँ स्वागत भवा, हम ई बर्दाश्त न करबे बेइज्जती। चला घरे चला। अच्छा, चला, चला। जौन होइगा, होइगा, चला, मारा तो का रही, लाग गए तोरे बेटौना। अरे यार जीजा, तू मजाक करत है। चला, अच्छा, चला, बैठ। चला। यार देखा इनका। तो का यार, का चला भाई। अरे भाई, यही है घर? हाँ, एसिया वाला यही है, जा जीजा। या भाई, चप्पल के बर्दाश्त हम वही एसी, वही एसी की वजह से चुप रहे, लेकिन अब हमका जाओ पड़े। बेटवा ज्यादा तेज तो नहीं लाग? लाग है, अब का बताई। अच्छा, अच्छा। यार जीजा, तू मजाक कर दा यार, हमरे बेटवा के मार दे, हाँ, बतावा ले। उहे बतिया तू बार बार लाइक कहा था। ए भाई, अब देख लिया, बहुत तेज लाग है। चला भाई, चला। चल बेटवा, चल, चल, चल। ए जीजा, रुका तो तनिके। हम सोचे रहिन है आवा हा, मुर्गा उर्गा लावा जाए, बढ़िया बनावा खावा जाए, आ तू गुस्सा के चला जाता, पता ना काहे का। चला ठीक है, मुर्गा वाली बात ये चलते खाए पी लेते, दो तीन दिन और रुक जा, कौन दिक्कत है? हाँ, रुक जावा जा। और मामा कहाँ गा, ऊ गजोधरवा कहाँ गा भाई? गा होए, घूमत होए सार कहूँ। ऊ दिन भर घूमत रहत है यार, ओका बोलावा यार, ओके बिना मन नहीं। सारे मारब बहुत आज। अरे तू ना मारा यार। चला, बैठा, बैठा, बैठा। बैठा। मनई बैठिए। मंगाइन दिया। हाँ, बैठा, मंगा। बैठा भाई। जल्दी मने मुर्गा, मुर्गा। ले, शैतान हाजिर होइ गवा, नाम लेहा तो। बैठा, बैठा। और हो, कहाँ रहा भाई? घूमत रहा एकदम मजे में। चलेगा। आवा जीजा, का खा, बैठा तो। उधर जो है, बैठे दिया। हाँ, उठाओ ही जाता है। और बताओ जीजा, का हाल है? बाबू बहुत तेज हमरे लाग गया, बहुत तेज। तो का सारे कहे रहेन ज्यादा चाप्या ना ना। उतना नहीं खाइन है, लेकिन का करिए? पेट जरा को नहीं माने सारे ललचा। सारे। एक जो उधर जाके कुल्ला उल्ला करा ला। हम कुल्ला उल्ला कराओ ना, जब जेके लागो तो चल के चला जाए। बहुत तेज लाग गया, बहुत तेज। अब नहीं लगी तो चापत तबे जाबा। हाँ, चब्बा हम नहीं जाते, इनका चापा का कर खाए क्या है? चापा, चापा। अच्छा, ले जाते, ले जाते, ले जाते, ले जाते। चला भाई, चला। गुटखा उटखा नहीं मिलत हो? नहीं यार, गुटखा एक दाईं खाए रहे, मिला रहा, हमारे बाबू बहुत चाप रहे हमका, चला। अरे यार, हमरे बिना गुटखा खोबे नहीं करत भाई, सब। अरे तो भाई, हम का करी? जाओ, आप वहीं वो बैठ जा। कहाँ, आओ, उठाइए ना। हाँ। जात ही, अब। अब इनके सुकून मिला भाई। का हो, तू कहत रहे कि तोरे बिना हम जाइन ना पाउब, मतलब तू हमका लाइन नहीं आवत रहे। चला, अब उठा, चला भाई अब। हाँ, हाँ, बरबराना, हमका सब पता है, काहे अकेले नहीं आवत रहे। काहे नहीं आवत रहे? आ कुकुर से बहुत फाटत, हम जानते हैं। हाँ यार, फाटत है तो, लेकिन तनी थोड़ बहुत फाटत बस। लेकिन कैसे तुका पता हो? अगली दइया और कुल्लो के कुकुरवा तोरे चाप नहीं दे रहा। कहाँ पे? यही ना हो रहा, शूट करा। हाँ यार, तुका सब पता है भाई। हमको तू भूलित नहीं। अच्छा। चला, चला, अंधेर हो जाता, नहीं फिर कुकुरवा चाप दे। अरे भाई, हमरे डर तो लगबे करत तनी थोड़ा। हाँ, जल्दी, जल्दी चला। चला। नहीं चाप आप दे, सुई दवाई करा। अरे ससुर हटो बा। भिनसार। के ना? अरे, ए बाबू, बहुत तेज कुल्ला लाग गया। सारे सोई जा शांति से बस। अरे बा, बहुत तेज लाग गया, बर्दाश्त नहीं होता, हमका जाए पड़ी। जाए दे। हाँ, सब हाँ। बहुत तेज लाग गया हमरे। अरे यार, तू सोई जा शांति से बस। का भैया, तेरे रतिया में? पेट में भी आता है, बहुत तेज में लाग गया है। इतनी रात में हम कुल्ला उल्ला करवाने ले जा, पहले बता देते हैं, नींद लाग गया। चला बाबू सोई। कैसे न ले जाबे? चापी काहे लटकी? अच्छा ले जाब तो एक शर्त पे ले जाबे। कौन शर्त यार? हमका 50 रुपया चाहिए। जाते ही भाई हम खुदे चला जाबे। जा चला जा, कुकुर उकुर चब्बो करे, हमसे का करे, जा जा। अरे माई हो, काट लीस। अरे माई। पता ना सार कहाँ रह गवा इतनी देर से गवा। आवत तो है सार चिल्लात। हाँ, आवत तो है। काहे सार चिल्लात है इतना, का भवा हो? काट लीस, बहुत तेज काट लीस। अरे का काट लीस ससुर, बतउबा? कुकुर काट लीस बहुत तेज। बेटवा, यहाँ एक सेकंड नहीं रुके का, समझा? हाँ। सुबेरे आओगा चप्पल से स्वागत भा, ये टेमी कुकुर काट लीस, आधी रात में हम तो घरे चला जाए। चला। हाँ, चला। आवा बाबू, चला आवा, आवा, आवा। निकाला साइकिल, चला। हाँ। अरे जीजा, जावा ना, आधी रात में नहीं कुछ हो जाए तो। अरे यार, पहले ई बतावा, हमरे बेटवा गलते मान घायल कइ देहा, आ कुकुर कटवाए ला, चली सुई लगवाई हम। यहाँ एक सेकंड ना रुका, चला, चल, चल बेटवा। चल, चल। चला। चला बाबू, चला। फौरन जाते सब बाहर रुका, तोका बताई था। बाबू। हाँ। काहे गजोधरवा मामा भागा आधी रतिया में? अरे जा दिया सारे, ना हमका तुका का करे काम से। चल अपने घरे। चल। मैं कुकुर कटवा लूँ सारे। चल। तो हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी आप लोग कमेंट में ज़रूर बताएं। अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। ऐसे ही हम आपके लिए अच्छी अच्छी वीडियो लाते रहेंगे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।